हाँ, तो सासू अम्मा, हम ई कहत रहेन, रोजे रोटी सब्जी बनावत हो, अरे कहियो मटर पनीर, कोफ्ता, मशरूम बनाई डारो। भैया, 15 दिन से टिका हो, हमार तुहसे जीव उब गए है, कहिया जाबो? ऐ सासू अम्मा, तुहू जवन बात करत हो, मने अबहीं हम्मे 15 दिन तो भय आए। तोहार बिटियवो तो हमरे हियाँ साल साल भर रहत ही, हम्मे कौनो दिक्कत नाई। हम कबो वहसे नाई कहन कि कहिया जाबू। अरे तो भैया, वकर हुआँ शादी भय है। अरे तो हमरो तो हियाँ शादी भय है, मने हम ई थोड़ी न कहित है कि हम अपहरण होई के आए हई। तो बात तो यक्के है, उनके हुआँ शादी भय है तो हमार हियाँ शादी भय है। वे दुई दुई चार चार साल हुआँ रहत ही, कौनो दिक्कत नाई हम्मे, और हम हियाँ 15 दिन से हयन, तौने पर तुहका दिक्कत है। वैसे भैया, बुरा न मानो, बहुत बेहया बेशरम इंसान हो तू। यहमे बुरा माने कवन बात है? जे किहा शरम, जेकर फूट करम। तब एकर मतलब आजो नहीं जाबो तू? अरे नाही, आज तो हम चले जाबे, ई तो हम तोहार पेशेंस देखत रहन। तू चला जाते हो भैया तो जान लियो हम गंगा नहाई लेहन। का करी सासू अम्मा, तू हमेशा फोन कइके कहत रह्यू, "आओ घूम जाओ, आओ घूम जाओ।" अउ जब आई गयन तो कहत हिउ, "जाबो कब?" वैसे सासू अम्मा, बाबूजी नाई देखाए पड़ते। भैया, वही जानत है कि आज तू जात हो, तो सोचत है दुई चार लाठी दे दी, तो गए हैं लाठी के इंतजाम में। आय, काव कहत हू? दुई चार ठू लाठी दी है? अरे रहम करो सासू अम्मा, हमार देहिया देखत हू, मने हम झेल पाइब? यक्कै लाठी के मारे तो गिरब मुँह खड़े धड़ाम से। अरे भैया, तुहू जवन बात करत हो, अरे हम वह लाठी के बात नाई करित है, मारे वाले लाठी के। हमरे यहाँ बकरी का लाठी कहा जात है। तो तोहरे बाबूजी कहिन कि कलुआ सत्यारे घूमत है दिन भर, तो दुई चार ठू बकरी दई दियई, उ दिना भर चराई। अच्छा, अच्छा, हम तो कुछ औरे समझे रहेन। और तुहका तो पता है कि कब तोहरे बाबूजी तुहका खाली हाथ नाई भेजिन है। हाँ, ई तो हइये है, दिहिन हुइहैं चाहे 5 रुपया दिहिन हुए। फर्जिया से वनहू अदा रहत हैं अपने, और फर्जिया से हमहू आइत है तो मिठाई लाइत है, चाहे बतसवै लाई। तो सासू अम्मा, हम्मे हुअत है दियर, और बाबूजी अइहैं पता नाई कब, तो हम चलित है। अरे भैया, रुका रहो, लई आवे दियो बाबूजी का तोहरे लठिया, लिहे जाओ। ऐसा है, लाए के कई जइहैं, हमरे पास समय नाई है, हम यहाँ से बकरी बकरा न लई जाए पइबै। तब भैया 2 मिनट रुका रहो। रुका है, रुका है, लागत है विदाई में 500 दीहैं का। हे, देखही में खाली चिरकुट लागत ही, दिल बहुत बड़ा है एकर। कबो इंसान का देख के ओकरे कल्चर के अंदाजा नाई लगावे के चाही। भैया, तुहे तो पता है, तोहरे बाबूजी कबो तुहका खाली हाथ नाई भेजिन है। उ तो हइये है, आप लोग के दिल इतना बड़ा है कि आप लोग जैसन मनई हेरे मिलबे नाई करिहैं। अगर केहू सीधा पिसान लइके हेरै ना, तबो तोहरन जैसा मनई पइहैं ना। तो भैया, हम ई कहत रहन कि बाबूजी तोहरे तो हये नाई, तो उनके फर्ज हम्मे पूरा करे के है। अरे, तू भले सासू अम्मा हुओ, कौनो बाबूजी से कम हयू का? यही लिए भैया, हमहू खाली हाथ नाई जाए दियब तुहका। हलो, लिहे जाओ कूड़ा, एक बोरा रहिया में फेंक दिहो तो। भगवान कसम, हमारी रूह काँप जाती है जब मैं सोचता हूँ कि बाबूजी कैसे झेलते होंगे तुमको। तो भैया, आपन ख्याल राख्यो। बताओ, होई केहू का ऐसन दुर्गत? हम्मे खाली हाथ नाई भेजा थी, हम्मे एक बोरा कूड़ा दे के भेजा थी कि खाली हाथ नाई जाई देबे, लई जाओ राही में फेंक दिहो। कल्लू के पापा, फिरो आयो। अब से हम ना आइब, अब से हम भेजब कलुआ का। उ 15 दिन मा तोहरन का कंगाल ना बनाए दिहिस ना, तो तू कहियो नकुनस चना चबाए के परी तोहरन का। हम्मे कुल बर्दाश्त है, लेकिन बेइज्जती नाई। लेकिन इहो सही है, बेइज्जती वनके हुई जेकर इज्जत हुई। हो जेकर भइल बा बियाह वही तो मजा मरिहैं, जेकर भइल बा बियाह वही तो मजा मरिहैं, अब की जाड़ा में रड़ुआ का करिहैं, हो अब की जाड़ा में रड़ुआ का करिहैं। अरे कल्लू, तोरे बड़के बप्पा कहाँ गए बे? ना पूछो सुखे काका, खाना खाइन, पनिया पीन और निकर दिहिन। हमहू का नाई लई गए यार। काव कहे, हमरन का छोड़ निकर दिहिन बनवारी भइया? हाँ सुखे काका। अरे सुबेरवा अबहीं मिले हैं, हाल चाल भय है। तुहसे सुबेरवा मिला रहे, हमसे अबहीं किहे, लेकिन जात जात एक्को दाई नाई पूछिन कि कल्लू भइया चलबे कि नाई। तो जाई गौवा भरे में जनाई देई भइया। काव कहो, गौवा भरे में? गौवा भरे में काहे जनाई देबो? अरे ई है कि बनवारी भइया खतम होइ गए। अरे यार, रहि गयो एकदम भट्ठ गंवार, रहि गयो जस भगवान बनाइन। अरे वे मर नाई गए, खतम नाई होइ गए, चौराहे पे चला गए यार। हमसे एक्को जबान नाई पूछिन, खनवा पनिया खाइन पीन और सर्र से निकर दिहिन। तैं यार बहुत बड़ा मनहूस आदमी है, स्पष्ट काहे नाई बतौते? जिनके घर खुदे घास फूस के हो ना, वो दूसरों के घर में आग नहीं लगाया करते। दुनिया सुधर गया लेकिन तुम नहीं सुधरोगे। कल्लू नाम है मेरा, नाम नहीं, ब्रांड है ब्रांड। कल्लू काल भी चर्चे में थे, आज भी चर्चे में हैं। चर्चे में नाई, कर्जे में। कल्लू काल भी कर्जे में थे, आज भी कर्जे में हैं। तुम यार बहुत जलनखोर आदमी हो, तुम लोगों से इतने जलते क्यों हो? कुछु नाई जलित है हम। चुप रहो, हियाँ जलै के कुछ बू आवत है। जलै के बू नाई, कल हियाँ साग भात और मुरई खायन रहा, वही के बू आवत है। अरे भागो यहाँ से यार, छी छी छी।